मर मुराई जाए, लेकिन एक चीज है, उ सार आत्महत्या करे के कहत है, और हम तू चलब हुआँ, फंस जाबे। एक काम करा, ओके लौंडो के लगे फोन कर ली, उहो पहुंचा रहा ना, मरे मुराए, एकू कम से कम उनके लड़के पड़के रहिए। ठीक है, रुका, फोनवा कर ली। दारू वारू पियत रहे का, का जो ना उनका पाया? दारू तो ना पियत रहे यार, लेकिन गुटखा बहुत खात रहे। अच्छा। हे प्रधान, यार एक बात तोसे हम कहे चलती भाई, अगर तनिको चाहत होबे कि हम रही ये दुनिया में, तो यार एक ठे अलावा भाई, ना हम विश्वास माना ही आत्महत्या कइ लेबे, ही भरवा म कूद के कइ लेबे यार, लइके चला आवा भाई। चला ठीक है, लइके आवत है तो सब बिना। यार चला ना, रुका ससुर गुस्सा कमर लाग गया ना है ससुर मर मुराई जाए, लेकिन एक चीज है, उ सार आत्महत्या करे के कहत है, और हम तू चलब हुआँ, फंस जाबे। एक काम करा, ओके लौंडो के लगे फोन कर ली, उहो पहुंचा रहा ना, मरे मुराए, एकू कम से कम उनके लड़के पड़के रहिए। ठीक है, रुका, फोनवा कर ली। गोधना के लगा लगा दियो, ओकरे बेटौना के लगा। हेलो, गोधन। हाँ भैया। अरे भाई, तोहार बाबू वहीं भरवा के लगा बैठा है, और कानी के आत्महत्या करे के बात करता है भाई। का हुआ भैया? पता ना का हुआ है, एक काम करा, तू हुआँ पहुँचा, हम आवत ही। ठीक है भैया, हम पहुँचत ही। हाँ, पहुँचा हुआँ, हम आवत ही। ठीक है, ठीक है। ठीक, ठीक, ठीक। यार, बेटौनो के तो ओकरे बताए दे। हाँ, बताए एक काम करा, एक आध जने का और बुलाए लिया। ना मरे मुरे ससुर अपने सबके ऊपर एक अबजस है। रुका, लगा ली यार, एक वो बीडीसी के लगा, लगा ली। लगा ले। प्रिंस बीडीसी के ना। हेलो। हाँ भैया। अरे बीडीसी। हाँ, हाँ, बोल रहे हैं। अरे कहाँ बाटे? घरे तो ही। अरे घरा ना, वो जौन हरकेशवा बा ना, वहीं भरवा के लगा अपने वहीं पे बैठा बाटे। हाँ। अब कानी के आत्महत्या करे के बात करता है यार। का भा? पता ना यार, ओकरे बेटौनो के लगा फोन किहे रहे हैं, हम कहे जा देखा, हमहू जाते, हम सोचे दू चार जने होइ जावा जाए ना, ना साहब मर मुराई जे पता लाग आत्महत्या कैले हमरे न ऊपर है। एक काम करा, तुहू आई जा ना, कम से कम रहबे तो गवाह में काव कैसे है। नहीं, नहीं, आवत है, आवत है। जल्दी आवा, जल्दी आवा। हाँ, आवा, आवा, हम चलते हैं वहीं। ठीक है, पहुँचो। ठीक, ठीक, आवा, आवा। अरे बाबू, तू ही का करे आता है? का भा? अरे घर गेहूं पीसे का, घर काम पड़ा है। अरे छोड़ा यार, एकदम बेटा हमारा पूरा मूड फाटत चला जाता है यार, तो गेहूं पड़ी है। का भा? अरे कुछ ना भा है यार। ना कैसे लुकान बैठा? अबे कहाँ लुकान बैठा ही ते, बाउर आए गए दिमाग खराब करे, तो ऐसा मूड उठ जाता है। अरे बतउबा का भा? का बताई तो, का जानबे तू, बताओ हमका, का जाने लायक है तू? अरे कुछ तो कह सकी थी हम। तू कुछ न कह पउबे भैया, कुछ न कह पउबे, परेश। तू हाँ ना घर आ यार, जा तू घरे। अरे चाहे घर कमो उमो करबा तू, हम ना कर पाए तू। तू सब का करे है? खाइन के पानी हम। अरे तुहन तो खा पियोगा, बुढ़ाई जावा, तुहन तो खा पियो। लागत आ कर्जा उर्जा ले आ, ई बरे हियाँ घंटा केहू अपने घर आ रहा, पूछत रहत आ बाबू। अरे भैया, हम बियाहे में कर्जा ले रहे अपने, जब हमार बियाह भा, तब हम कर्जा ले रहे थे, तब कर्जा ना दे पाए, तू इतना बड़ा हो गया। का करत रहे कर्जो ना चुका पाया? तू सब मुँह बांध के रहा था का? दारू वारू पियत रहे का, कर्जा ना चुका पाया? दारू तो ना पियत रहे यार, लेकिन गुटखा बहुत खात रहे। अच्छा। साहब, आप दरुआ ना है ना। नशेड़ी है का? अबे जब कहा तही कुछ विमलो खाट मरी ना जाबा, वो जा रहा है। मारा भम के तू। तो अच्छे से नहीं बैठा। अरे कुछ ना भैया। थोड़े घर काम हमारा दुनिया बैठा। यार काम हो तो हियाँ बैठी तो एका सोचा बहुत यार, अब जान ले कैसे हम हियाँ बैठा ही टाइम बहुत केहू के इंतजार करता ही यार। ठीक है, इंतजार करता है। अरे यार केहू के इंतजार है भाई, बस चाय दो का तो सब आज घेर ले जनाता सारे हम एकदम। अरे सुन तो अकेले हियाँ बैठा। मतलब हम अकेले कहूँ बैठबो न करी। ऐसा भी का कौन जगह पर बोले का अकेले ही बैठा है? अरे यार भार है, ये भार देखत बैठा ही। अरे भैया सुना भार सुना बरत है। अरे हम वही पूरा रतिये पाए की बैठा। हाँ हो, कितना खनवा कह रहे हैं। अरे भाई तू हमारा उदय यार। अरे दे यार। तो कहाँ मरे उरे जात रहे? अरे यार, मरे ना जात रहे, अगर इसमें कहे तो उतना यारी बात यह है, लावा, बहाना। अच्छा, ले, तू आप गुटखो ले। इसीलिए परेशान किए रहे सबको तू। अरे भाई। गुटखा बिना परे, हमसे कहन लइके आओ ना, हम आत्महत्या कर लेबे। अब ये जान अरे, हम एकदम कई बार देखे हैं, पगला ले सबका। तू ही खाई मारे जात रहे भाई। इहे खा खा तोहका सबका इतना बड़ा करे ही। अच्छा। नहीं। ये है यहाँ, हम कहे इनके लड़िको को बुला दे। हमें ले फोन कर, हम कहे का हो गया। हम जाइके गुटखा खा। हाँ, मम्मी खाना हमका ना देती, ठीक है, जाके पता कइ ले है। हाँ। देती ना है? ना है, भीख मांग। अरे यार, खाना बनाई, कपड़ा धोई, बर्तन धोई, सब महीन करता ही। कहाँ जात रहे, कहाँ हम तो ये यार, हटा यार। यार, का बताई, बहुत तेज अमन लाग रही, उसमें से हम उठ ना पाए, तो हम लगे पैसा रहन तो ना। मरे के रात गुटको के, तो इनारम कूद के होते, तो कुछ के तो कम मरे के, का गुटखा बिना मरे जाता है। एका तोहका ना पता ही, जे खात हन उनके ताई अमृत है, ठीक है? नहीं, हम ना खाए, हमके एकरे बारे में जानकारी नहीं है। तो काहे एकरे बारे में जाने के लगा, ना पीला, बात खत्म करा। हम कतो जात रहे, हम कहे चली ना। दे दे, 5 रुपया ली गुटखा दे के इतना ज्ञान ना दे, ठीक है? बात करा था। मरे जाता, जा राजू, तो हाँ, जिंदगी बेकार है। ज्यादा ना है तू। हाँ, अब तो तुहा कमो होएंगे। तो अब निकल ले, इसे ना रहे, इसे निकल ले अब। हाँ, अब तुहा कमो होएंगे ना, अब कहबे करते। अरे यार, जा ना, दिमाग कौन सुन, कौन खाई कि ना है? अब लाए है तो खाइन ना। हाँ, तो ठीक है, निकल अब तू। खाइन बरे लाए हो तो देखे बरे तो लाए। अरे यार, जा यार, अब ना पकावा यार, एकदम हल्का हो जाए, सर थोड़ा बहुत दर्द होता है, नहीं, नहीं, खा ले, खा ले, एनर्जी मिल जाए, खा ले, खा ले, खा ले। बहुत आनंद होता है। चला ठीक है, चलते खा ले। चला, बाय, राम। चला घरे, नहीं अम्मा लाठी लेके आवत नहीं। अबे तो जा, सब मतलब पूरा गांव लाइक चला आया बटोर के, ओकरे बाद कहत है चला, सब चला गया, तू जा। अरे चलबा घरा? हम घरे में जाब भैया, देखा ठीक है। अच्छा, अम्मा बोला लावन के पड़े। तोरे मम्मी से भाई है लड़ाई हमारे। दादी तो बताई सकी थी। यार उनसे बताए देबे तो हम बदनामी तोरे मम्मी को होए। हाँ, बाबा। और केहू के बतउबे, ओमा बुराई तोरे मम्मी का है। हाँ? घरे से मार के वही हमका निकाल रहे हैं, हम अपने आप भाग के आए कि जैसे हमारी ना बैठा है। बाबा हैं, कैसे मम्मी निकाल सकत है, बोला? तू ना जान ले बेटवा, अबे लड़किया है तू। लड़किया ही, गुटखा खाए के टाइम मारे जाता है, लड़किया कहता है। का करी, खाना भीख मांग के खाना खाई, भूख लागे, सबेरे से खाना ना मिला, तब आई हियाँ हम बैठा ही, समझा? हाँ, गुटखा टाइम मरिया बा। यार, तोका कितना समझाई तू ज्यादा यार। खाई के आई है जा। हम गुटखा खाब। हाँ, गुटखा खाए चला है, हाँ, तो? गुटखा वाला भाई। जा। चला घरे। यार, ये जबरदस्ती इतना, चला सारे, तू चला।